जय श्री राम भैया, राधे राधे। जय श्री राम दोस्त। देखा, हमहू दुबे महाराज बाटी और यार देखावा चौहान भैया के देखावा। देखा चौहान भैया का करत हैं, लिट्टी बनावत हैं, बाटी, बाटी भौरी, जौन गाँव में अपने भौरी बोल जात है। यार देखा बेटा, ई भौरी बनत है। यार देखाओ तनी तो, ये देखा तिवारी भैया बैठा है, अब ई बनत नजदीक से देखाओ बेटा, तो भौरी बनत है। ये देखा बढ़िया एकदम लजीज, एकदम गाँव वाला भौरी बनत है, बढ़िया भाई, एकर मजा लेत जा। हमला बेटा तनी तो, हाँ, ये देखा भैया, गाँव को कंडी आए, दुबे महाराज कंडी निकाल के दिखावा के तो। ये देखा भैया, बम्बई में हम सब गाँव को मजा लेत ही, ठंडी यहाँ उतना ना पड़त। देखा एकदम बढ़िया गाय के गोबरे के कंडा तबेला पर से लइके आवा गया है। और यह देखा जौन जौन भौरी बनत है कि अरे बाप रे, आ देखा आग सुलगावत है तिवारी भैया। अब हाँ देखा दुबे महाराज के, हाँ देखा यार चौहान भैया हमरे, चौहान भैया की तरफ पार्टी भैया जबरदस्त आज है, ई बात भौरी चोखा वाली, और चोखा नीचे बनत बा। हाँ, दूध लाया? हाँ, बहुत तिवारी भैया, का हाल बा? बढ़िया बा, भौरी बनत है बढ़िया। तो भैया देख सकत है कि तिवारी भैया हमरे भौरी बनावत हैं, भौरा में का तोप दिए हैं। अब ई पकई शुरू होत बा, पके के बाद एकर मजा आए खात के। तो खात के हम आप सबको वीडियो थोड़ा दिखाई बाद में, और तब तक के लिए चला। देखा दुबे महाराज आटा लेके आए गए हैं भैया, मर्द के बढ़िया। जय श्री राम भैया। देखा आटा लेके आए गए हैं ना भाई, तैयारी होत बा दबाई के। निकाल पाएगी। अब, ए।